बझाई के मार्या गाँव भरे का, जे झेले बा उ वोट करे का? बझाई के मार्या गाँव भरे का, जे झेले बा उ वोट करे का? बेईमानी से तू अगर याबा, बेईमानी से तू अगर याबा, अरे सही कहब तो जर याबा। राम राम भैया, हम दीपक वर्मा, अवधी कविता यूट्यूब चैनल पे आप सबके स्वागत करत हई। आज आप सब ताईं एक नई अवधी कविता लेके आई, जौन कि गाँव में स्थित वह मनई के ऊपर लिखा गया बाटे, जौन होथिन कि वन्हें कुछ करे धरे के ना रहत, लेकिन वह अड़ंगा डार रहे, चाहे काम सही होत रहे, चाहे ना होत रहे, वह हरदम अड़ंगा डार रहथिन। वो जौन अड़ंगा डारथिन, वन्हें एक दिन प्रधानी खड़ा हो गइन, तो अब प्रधानी के वोट मांगे गए हन गाँव में, तो उनसे सब कैसे बतियात बा, एका सुना जाए। तुही रहा जौन खड़ंजा रोकवाए रहा, तोहरे दुआरे पर की जात रहा तो छक्का पंजा फैलाए रहा, तोहरे दुआरे पर की जात रहा तो छक्का पंजा फैलाए रहा। यस बोलब कि अब्बे उखर जाबा, यस बोलब कि अब्बे उखर जाबा, और सही कहब तो जरि जाबा। और चकरोटवा तू ना पटै दिहा, चकरोटवा तू ना पटै दिहा, प्रधान के जियरा कच्च किहा, प्रधान के जियरा कच्च किहा, हाय हैम से मर जाबा, हाय हैम से मर जाबा, और सही कहब तो जरि जाबा। जस मीठ बोल बतियात हया, यस करत न तिंचो लजात हया, जस मीठ बोल बतियात हया, यस करत न तिंचो लजात हया। जे ना जाने ओका बतावा, जे ना जाने ओका बतावा, केकरे थरिया मा खात रहा, केकरे थरिया मा खात रहा। काव कहा प्रधानी मा तू अपर जाबा, काव कहा प्रधानी मा तू अपर जाबा, अरे सही कहब तो जर जाबा। बझाई के मार्या गाँव भरे का, जे झेले बा उ वोट करे का? बझाई के मार्या गाँव भरे का, जे झेले बा उ वोट करे का? बेईमानी से तू अगर याबा, बेईमानी से तू अगर याबा, अरे सही कहब तो जर जाबा। धन्यवाद। अगर ई कविता आप सबका अच्छी लाग होए, तो एका ज्यादा से ज्यादा शेयर करा जाए और कमेंट करा जाए और जात जात अवधी कविता यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लेवा जाए। धन्यवाद।